रात भर हम बरवा ना कटाऊ, चाप दिए, हमार मुँह से कट गया। अरे भागा जिन, पैसा दे दे, भागे। ना कटाऊ गए। बोहनी बट्टा होए न का, कौनो ग्राहक नहीं फंसत है। सबेरे से 2 घंटा होइ गया है। कैसे आज काम चले? और ना ठाकुर जी, हमार तनी बरवा सेट कर देते तो। बरवा सेट करूबे? हाँ, ये, और ये किनारो किनारो काट दे, जीरो कर दे, और ऊपर रहा दे, बड़को रहा दे। ठीक है? तो कहाँ बरवा या कौने कहती? अरे, ठीक है यार, जानता है हमका बराती जाए का है। बैठा, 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 घोट दी जल्दी। घोटा जिन, सही से काटे। अरे उहे सही से काट देबे। ठंडी बहुत ही है लेकिन। अरे ठंडी तो है ही है, का करबे, ले साल ओढ़ा देत ही, तो पकड़ के बैठे रहा। कहाँ मुहना में चाँप दे, हरुका रहने क्यों कर देती? अरे यार, वो मुहना दिखात ना है पिछुआ से। बताया? नाऊ तू है का? अरे यार, गटइया ना कहाँ कस देता, छोड़ा यार। गटइया कहाँ चाँप दे, तू कस देता, भाई, अरे, भाई। अब भाई अंदरवा बरवा घुसरे तब वो काबे बार घुसर गया। ना ही वो सही, यार तू गटई कस देता सही से करा। बताया? हाँ ठीक है भाई। ठीक है? कनवा कहाँ यार, तू कनवा कहाँ मारता है? अरे, बिना पनिये मारे बरवा तो आज काटब। बैठा रहा आराम से। कनवा पानी कहाँ मारता है तू? मशीन तो न लगू गया? रहन मन मशीन में। मशीन के चार्ज 50 रुपया है। नहीं तो हमको लगू नहीं कर, 10 वाला काटे ना। 10 वाला? तनी हीरो बना दे, बराती जाए। हीरो ना, हीरोइन बना दे भाई, देखा। चुनिया जिन काटे नहीं कहा काट दी। ए चुनिया यार, छोड़ देते तो आज चुनिया। कहाँ मारा कहाँ यार? अरे काका, का ई बतावा, हम तोका कह रहे पहले, के के नंबर रहा? अरे काका, का करी अब, आप का कहती लेट करत रहे। हम कब कहे जा खरौचा लगाए के दुआरे आवा काका, तो हम तब तालुक दुकान सेट करत रही। और अरे दुकान सेट के एक बाद हमका चूतिया बनाए है, हैं? अरे काका, का करी अब, ग्राहक ना आया उतने ने, एक जने आए ना। नहीं तो ये बात तो गलत ही है। का करे, हमका कहा पहले। अरे काका, 2 मिनट लागे बस, तुरंते या काट के बस, क्योंकि तोरे नंबर हो यार। नहीं देखा बेटवा, ई तो सब काम गलत ही है। काहे के मतलब है, नंबर दूसरे का ई लौंडा आए, अब हीरो कटिंग कटाए, 2 घंटा लगाए। अरे काका, हाँ? बस 2 मिनट लागे यार, देखा इनका आधा काम हो गया, निपटा दे। हमका, हमारे से आही जाओ ना ते आलू खोद लेती हैं, हमका आलू खोदे जाए के रही, मारा हलबुलार रहे। अब का करी, कितना लखी, अब सबेरे हाँ? 2 घंटा हो गया लखत लखत। अब सब सुअर खाए लेती हैं हमारे आलू सालू। बस 2 मिनट रुका यार, देखा इनका भाई उतारत ही हम तुरंत। अरे काटा, देर होता है, हमका जाई का तो, हमका जाए का है। ए, काटा तब। लेकिन हीरो कटिंग में ज्यादा देर जिन लगाए, हम बता देते हैं ना, हमारा दाढ़ी बना दिया ना तो। बस, बस, 2 मिनट बैठा बस, या देखा अब इनका भगाए की है। दाढ़ी मुड़वा तो जा, कम वही तो अरे बैठ, बैठ। बोले ना। ग्राहक भागत है, देखत है। मुड़वा चढ़ जावे, ग्राहक भागत है तो। No, no, no. का हो गए? चाप दा, चाप दा, फाट जावे वहाँ गलवा। बैठे रहो, बोले ना। यार, हम कटकबे ना करब, भाई, भाई। का भा? चाप देता हो, बताओ, बताओ, का हम खून बहाए लाग यार, तू कानी कानी कटान काटा था। अरे धरियत पूरा लगा है यही। सही काटा को काटा, नहीं फिर रहा दे जानता। अरे 2 मिनट लागे, रुका रहा। तू रहा छलाइन के भाई, हमार बरवा ऐसे के जब छोला जिन। रहे दे, हमका का करे के है? ऐसे काटा ताकि मने देखबो करे नहीं का। हाँ, हाँ, काट देते ही, होइ गया है तो है, देखत है। का हो प्रमोद बेटवा? हाँ काका। ई बतावा, अवध कहा कि हमका जा काका दुआर बहार के आवा तू, और ओकरे बावजूदो अब एक खुपड़ी नहीं बनी। अरे काका, बस या होइ गया है बस। पहले बात सुन ले। हाँ काका। चाहे एक आधा बनाए हुआ और चाहे पूरा बनाए हुआ, हमार मेहरारू हुआँ बिगड़त या है कि चला आवा दोनों का जल्दी दाढ़ी बनवाई के, और जौन आटे तू काउ बताई यार, हम वो अपने काके से हमका गारी देवउबे। अरे बस 2 मिनट लागे यार। अरे ओको स्कूल जाए के टाइम होत है यार, खाना बने के लखत है कि खवाए दी एका दोनों काढ़े तो जाई हम स्कूल। तू यार काउ बताई बस, तू यार, बनाए बूढ़ा यार। नहीं, नहीं, हटा देते। मिट्टी भर में आ भैया भाई सब। अरे हम कहा तो कौन चौका बैठे का है? तो असल चौका पर नहीं, हमार मेरा जग गया, वो का? रोटी बनवाई स्कूल में। तो बनवा ली, बनावा ना। नहीं तो हमका खवाई तब जात है, जेका जानत है। हमेशा कह देती है वो कहीं। देख ले प्रमोद, ना हम हो जाए तो आज अंदर। हटाओ। का करे पहले हमका हारे। अरे का आधे छोड़ देबे का? आधे तो काट दे, आधा काटे, आधा काट दे ना, आधे। अरे बात कटे। उधर चला बैठा हूँ मोबाइल। अरे आधा कट गया है, आधा काट दे ना। अरे काका की जल्दी है। ना तो यार। बाद में काट दे। ए बेटवा। हाँ काका। एका कह दिया। हाँ। आधा करवाए है। हाँ। आधा बाद में करवा ले। हम दढ़िया बने दे, हम चला हाँ, जाए। हाँ, आधा बाद में करवा ले। पैसा दे, पैसा। जब कटबे ना तो कौन पैसा दी? अरे आधा तो कटा है, आधा के पैसा दे, पैसा दे, पैसा दे। जब काट देबे, पैसवा देबे ना, नहीं तो कटबो न करबे, मैं आधे छोड़ देबे। भाग्या जी नहीं बैठा। हाँ, यहीं बैठे ही। बैठा। तो कहीं बैठा। बैठा ही बैठा। चलो काका बैठा तू। इनका कहानी कौन निकसने के चौका बैठे का है? ये निकसने के चौका हमका बैठे को ना हो पाओ। हम अम्मा मेरा ही हमका खाना बने के लखत जाए, बुढ़ाई जाए, हम खाब अब न पे। तो लौंडा होई के दाढ़ी बनवावा एक दिन सारे बार, बार बनवावा या आई गया। काका नंबरवा लगा गए रहन, बैठा रहा तू। हम कह रहे भी सारे तो दे रहे कि हमारा पहले दाढ़ी बनाई दी है, तो दूसरे की दाढ़ी बनाई से, ना हमारा पहले बनाई से। बैठा, बैठा। हाँ। तुरंते घूट बोला तुम्हारा ही। बैठा काका। फलाने के बाद से ज्यादा बोले जिन। ये जान लीजिए। सुनाओ बुढ़ाई दाई कहानी कौन बार? नहीं, अब छठिया जब बुढ़ाई दाई हमारे बाहर नहीं गए, खोपड़ी में। बैठा, बैठा, बना दे। हाँ, चल बनवा। का दाढ़ी बने के बार? ए, ओ, ये मछली काट देते हैं। मछली है बस? हाँ, ये का। काटे गए ना? हाँ, पातर कइ दिया, बस बहुत बाढ़ गया यार। बेटवा जैसे साँड़े केस लागत बेटवा, एक काट दाऊ। अरे, टाइट कइ दिए का? ए, ओठवा जिन काटे, हमारा ओठवा निकाल नहीं। ओठवा उली दे डा। नहीं, बरे देखा था, हाँ। लगा दिए। टाइट रहे ना मोछिया। आय, बुढ़वा खान चाही की। डढ़िया ना बने? आय? डढ़िया। डढ़िया बनाई दिया, पहले का बोलो, मोछिया माँ काई करा बुढ़ाई साई, जौने मोछंदर देखावा करी की। बुढ़ाई जाए ना, जवानी छाई जाए। ए? और का? नहीं करता, तो लौंडा है तो काम बुढ़वा है, चाहे हम अब चला जाब, हम तेल ले। अबे जाब, अब बतावा, घर खोदी कुआं कूद जाब, जाब ना खोदी होई। अब बोल। हाँ, ना खोदवा कुआं, हम देख, कूद जाई। मुड़िया टेढ़ करे काका। ए, प्रमोद बेटवा। हाँ काका। का बताई, अब मुड़िया टेढ़ कर दे तो नाहीं ठीक है। ए, हम टोपिया उतार के धर देता है। हाँ। ए, ऊपर चढ़ गया कहीं। हाँ। ले बनवा बेटवा, जैसे बनवाई को होई। ई का मुड़िया टाइट के ऐसे टेढ़ करा। अरे यार, तो डबिया का? अरे बिना टेढ़ करे दिखात ना है ना हमका, हम चढ़े खोए लागत है। आय यार, बेटवा तू यार। अबे ए कैसी घूमत आत हो, कैसी हम दिखात ना है बा। अच्छा ले, कौनो कैसी करी पहले? या ऐसे करे रहा। तो कौन नाऊ है? ए! अरे काका, का बा? कल्लात क्या है? अब का कल्लात ये? ये कैंची या धरे यार? एमा धार लगवाए रहे। तुम्हारे ससुर मोछ बिन लेती है। कटत नहीं बा। बिनैन के तो आए मोछिया। अरे तो हमारी मोछिया उनका डबरा पाक जाए। उखड़े ना यहाँ काका। अच्छा, ले बन, बन, बन। और पाक गई। नहीं। तो जान ला या बा, प्रमोद। या बा, औजार। अब औजार? और का, काटे के बाद रगड़ देवी है। तो हमार मुंह साफ हो जाए। साफ हो जाए एकदम चिक्कन। चल, अच्छा करा। करा जैसे मन का वैसे कर लिया, चाहे ले जाए, चाहे बैठाए के। रात भर हम बरबना कटाऊ चाप दिए, माँ मुसू कर जाए। अरे भागा जिन, पैसा दे दे, भाग्या। वाह काका, पैसा ना दिस, भाग गा तोरे चक्कर में। ए, हमार काटा है। हाँ। हम ओको पकड़ के लावत ही जाए, और गाँव भाग के जाए। छोड़, छोड़, वो हम का पर में तो आ भाग जाए। वो कहाँ जाए, कहाँ जाए भाग के? भाग गया, पैसा तोरे चक्कर में फंस गया। धर्मराज के बाप कहाँ भाग के जाएंगे? आवे दिया। हमका निकले देता हूँ। निकरा। ए बेटवा। हाँ काका। सुन। हाँ। आए? हाँ। हमार बनवाई जिन है, हाँ। लेकिन ओका हम पकड़ के लावत ही। अरे काका, तू ना देवैया का? नहीं, पहले ओका पकड़ के लावत ही ना यार, तू हाँ। समझा करा। ठीक है। ओका पकड़ के लाई, वही दोनों देवाऊ हम। ठीक है, ठीक है, हाँ। पकड़ के लाओ। पकड़ के लावत ही हम। ऐसा ऐसा ग्राहक फंस जा, सवेरे सवेरे मूड खराब होइ गया, पूरा दिन खराब होइ गया। आज के 10 मिनट होइ गया, काको चला गया न, वो भाग गवा, पैसे कौनो ना देन। पता नहीं केका मुँह देख के आ रहे यार दुकानी पे। पूरा दिन खराब होइ गया, घरे का जवाब देब, 1 रुपया के बोनी ना है भाई। पहिले ग्राहक साला कंजूस निकरा, भाग गवा। चला देखी थे, कोनो दूसर ग्राहक फंसाई।